अच्छी रही। हाँ, तो ले कि और तोरे पेश आया आगे। सुनाओ। तू मेरी साली, मैं तेरा जीजा। वाह, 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 वाह। बहुत बढ़िया। तू मेरी साली, मैं तेरा जीजा। हे सड़ुआइन, चाउमीन खाबू कि खाबू पिज्जा? जीजा, हम पिज्जा खाब। अरे शायरी में पगली। अच्छा। हाँ। अब एक शायरी हम और सुनावत ही, सुन ले। नया है मेरा चप्पल, कहो तो नंबर तुम्हारे पीठ पे छाप दूं। कि नया है मेरा चप्पल, कहो तो नंबर तुम्हारे पीठ पे छाप दूं। कुछ दिखाई नहीं दे रहा है, नहीं तो भाई तुरंत चाप दूं। अरे हे, नीचे उतर। अरे हे काका यार, छोड़ दे यार। अरे काका, कहते छोड़ दे, नहीं गोड़वा टूट गया यार। का रे, जब गड़िया नचाओ हो स्टैंड पे, तुम्हारा स्टैंड टूट जात? साले कहत क्या गोड़ छोड़ दे, टूट जाए? के है रे ते, हैं? कहाँ से आया? अरे यार बाबू, शांत रहते हैं। के हटे, कहाँ से आया भाई? अरे अजोरे के बेटवा आया। तनका सहूर ना है, गाड़ी स्टैंड घुमाओ क्या ही? यार, तोहका हम गाड़ी दी रहे तो ठीक से लइ आइए ना। इन्हीं के सामने तू यहाँ ऐंठा था का गाड़ी के हमरे। अरे ठीक है, चला, कोनो बात ना है ना, लइ जाए दे। लइ जाए दे। मंगनी दे दे, खराब कर दे हमारी गाड़ी। अरे मंगनी एक ही दिन लइ जाता है, मैं रोज रोज नहीं मांगे चला आवत यार, हरदम चिनचिनात ही रहत है। और खराब बने तब तू ही बनोगे, हम पैसा को देब ना, बता देते। हाँ, हम कमात है ये जौन बनवाओ की। तो का करे मंगनी दे दे तू? अब की छोड़ के जइबा हमके जो बहरवा ए बलम जी, हमरा के पेठा दो नैहरवा ए बलम जी, हमरा के पेठा दो नैहरवा ए बलम जी। सब फैशन घुसुर गया ससुरी नहीं की। जे देखत होइहें, कहत होइहें, "लेहे यहाँ बुलेट और जात यहाँ पैदल।" ये तो तोहार नैहर जौने कह दी है ससुरी, कतो टंकियो ना मिलत। कैसे तू कहे टंकी ना मिलत? उतनी बड़ी पानी टंकी मिलित रही ही। अरे बगलेंडी, पानी वाला टंकी पे तेल डलाऊ है हम? तो ई तो ना कहता तेल के टंकी ना मिलत, तू कहता टंकी ना मिलत। चलिए। अब का होए? का होए का, पैदल चला। हम तो थक जाब इस तरह। थक जाबू, चला रास्ता में कतो दुकान होए, खुला तेल लेके हम डालब, और का करी? तू तेल ओल एक्स्ट्रा न डलाए रहबे, उहे नपुआ तेल डलावत है गाड़ी में चलबे। हाँ। चला, अपना गाड़ी पे लोड के आराम कर लेता, हम का करी? हाँफे लागे, ये गाड़ी ये लइ जात, लइ जात। और लेला भारी गाड़ी। अरे, सोचे रहे फैशन बनी रहे, फैशन सब देखहर के निपुर ये सब। भले है बाबू? हाँ, सब बढ़िया है। आपन बतावा। सब बढ़िया है हमरो एकदम। बाबू, आपन धान उन लग गया? हाँ, सब धान उन लग गया है। और साले साहब, के बहुत परेशान लगता है तू? कुछ ना जीजा, असल में गर्मी बहुत ज्यादा पड़त है ना। अच्छा है, गर्मी तो हमरे सब के लागत है, लेकिन हम सब उतना ना परेशान है। हाँ, लेकिन हमका ज्यादा परेशानी होत गर्मी में, ठंडी झेल ले थे। अच्छा। पनिया पिया। ले। कहत ही गवैया, कैसे अचानक आई है? अरे बाबू, यहीं बगलिए गौने में नहीं दवाई पिया, जौन लड़की बनाए हो। पियाया फिर? अरे हम ना पियाई तो। तो? एक ही बुढ़िया रही, वो पियावत रही, तिनका लिए पहुँचे, पता लगा बुढ़िया मर गए है। पनिया पिया बिटिया। यार, एक ही लफड़ा होइ गवा। का भा कक्कू? अरे कक्कू जाए तेल ले यार। हाँ यार, जा लइके आवा, लागे तो हेमा। भाई मारब थोबड़ा होइ गए चेंज तो है, बताइ देत ही। हियाँ हम समस्या में बाटे तो का जौन आटे बे। अरे का भा कक्कू, केथा बिना तोहार मुँह ना हमेशा जौन फूला रहत है। अरे यार, पार्टी तो दी नहीं। हाँ। और छोटके जीजा कहे ना रहे हो, आई गया। अरे यार, तब का दिक्कत है? कह दे दू पीस ओनहु खाइ लेइहैं। अरे हाँ, ऐसे तो खाइ लेइहैं। अबहीं जब कहे लागब चला खाइ ला, त कहिहैं हमका त कहे ना रहा, हम रुकबे न करब। हाँ, तो अबे जौन आटे कौन बात बिगड़ी है? हम तो कहते लइ जा कोनो में बताइ देना कि आज जीजा पार्टी है। लइ जाए के तो बताइ देबे। हाँ। लेकिन एक समस्या और होई। अब कौन समस्या भाई? बड़के जीजा के लगे फोन लगाए के कहे रहे हैं, तो वही कहेन उनका तो नाय बोलावत है, तो हम कहेन नाय, उनका नाय बोलाए ही। अब भाई वो अइहैं और देखिहैं इनका तो होई जे लफड़ा, बमचक कइ देइहैं। कहो, उनका कौन समस्या होए अब? अरे अब उनका दू जने के नहीं बैठत ना यार, लेकिन कहे के पड़े यार। अरे का, जा कह दे। चल, जाते ही देखे, तू से निकोले रहा फटाफट। कहो बाबू, साले साउक बियाहो काहे ना करता है? गवहिया एक के ससुर के नाती के हमरे सामने बियाह के चर्चा न कर करा। काहे, का हो बाबू? ई साला 20 जगह लड़की देखिस होए, लेकिन हर जगह नकार देत है। तो अपना बाटी काली कलूटी, हेरत यहाँ विश्व सुंदरी। अरे तो बाबू, हमरे नजर में एक लड़की है, बियाहो करत हो तो भाई का देखाए उखाए दी। कैसे है? अरे गोरी है। ए जीजा। हैं? तने 2 मिनट है मुरावा। अरे तो का हो बताऊ बे? अरे तने काम है बे। का बाटे बताऊ बे? कहता यार जीजा। हाँ। एक बात कही, गुस्साबे त ना? देखा बा, अगर गुस्सा वाली बात रहे तो गुस्साब, अगर ना गुस्सा वाली बात रहे तो ना गुस्साब। नहीं, पहले कहा कि ना गुस्साब, तब बताऊ। चला ठीक है, ना गुस्साब। अब आज आ गया है ना, हाँ। तो हम पार्टी करते ही, खाए पी ले जाया। अब हम गुस्साब। काहे का? मतलब आ गई तोहरे दुआरे तो हमका बतावत हा पार्टी है, अब एको दाँव सहेजे ना तू ना। यही बिना यार तोहका हम कहत रहे कि जौना गुस्साब त ना बताऊ, तू कहे ना गुस्साब, बताए नहीं, बताऊबो ना करे। ना तो हम जाते, 1 मिनट ना रुकब यार। अरे यार, अरे जीजा, बतिया सुनबे यार। फोन न फाटे, दुआरे पे आई, कहता रुको अब। फोनवा लगावे जाते रहे, इतने में देखे तोहार गाड़ी हमरे दुआरे पहुंच गई यार। मतलब झूठ बोलता है तू ना? अरे झूठ ना बोलत है, कसम से यार। चला ठीक है, रुक जात ही। हाँ। वो तो नहीं है। के? बड़े जने साढ़ू। तुर्रम खां? हाँ, हाँ, नहीं। हाँ, उनका कहे वह ना यही, असल में देखा, साफ साफ बता देता ही, मैं छुपाउब ना। हाँ। हमरे लगे फोन लगाइन है। हाँ। कहन यार, साले साहब तनी यार पार्टी उर्टी करते हैं। अरे हाँ यार, एकदम निघर घटे का जबरदस्ती पार्टी लेंगे केहू से, केहू पैसा ना रहे तो। उहै चीज ना, अब हमरे बहुत ज्यादा रही ना, लेकिन हमहू कहे, "चले ठीक है, आवत तोहका खवाए देबे।" तो आवत है? हाँ, कहेन तब आऊ। एक काम करा भाई, हमका जानता है, जाए दे फिर। भाई कुछ बोली, हम बोला, ये पगड़ी पगड़ा, मार होइए। अरे नहीं, हम आपका अलग बैठाउब, उनका अलग ना, कैसे झगड़वा होइए? अरे यार, अब अब यार देखा जीजा, वो बोली बोलत है अब यार। बोली ना देखा, अगर हमार बात कटबे जान ला, फिर अकेल सार है यार, इतना समझा, हैं? चला ठीक है। हाँ, हमरे दुआरे से भाई यार नाराज हो गया बा, अच्छा ना रहे। का भगवइया, का बतलानन? अरे वैसे बोलाए रहन हैं। ये तो एनहु आग फाट पर रहा है। का भा, आ गया है तो चला। ससुर जी प्रणाम। प्रणाम, प्रणाम। वहीं बैठा, कुर्सी और लाओ। अरे ठीक है, खड़ा है। अरे बैठा, कुर्सी हम लाओ तो और कुर्सी बैठा। ले बिटिया बैठा। बैठा बाबू बैठा, तो हम ला लेते कुर्सी। बैठा, पहले पानी उनी पिया, आवत के हम ला लेते। बैगन। अपना सबके गलत समय आइ गए हियाँ। का हुआ? आवे के ना रहा, बहुत गर्मी है हियाँ। बाबू तनी हम जाई, हम मुँह घूम ली। का भगवान? अरे भाई, कहानी से गंधाए लगा, अबे तक कुछ गंधाते ना रहा। कसम से कबो नहाए ना, शरीर में काठ जमा रहे तो गंधाए है ये। बाबू, हमको लगता है क्यों मिर्ची लागत है। वह गंधाती नहीं है, जेकरे काठ जमा है ना, अगवाड़ा पीछे हमको काठे जमी है, गंधा है। तोरे झूर मिर्चा छुअत है। हाँ। अरे शांत रह जा। हम तोका कहत ही? नहीं, हम तोका कहत ही? तब के कहता काठ जमी है? नहीं, के कहता गंधा? तू के कहा है? तू के कहा है? अरे, वहीं बैठा, नाराज होता है। बैठे ना। अरे, नमस्ते सढ़ुआइन, नमस्ते। हाँ भाई, ली, यहाँ एकदम हलवा हलवा करत। अरे सढ़ुआइन तो पेठा लाए है एकदम रसदार। अरे, इनका पानी दे बरे तू हिन बाटू और केहू ना घरे में? तोहार दीदी जीजा हैं, देब ना का? दीदी जीजा हैं तो कभो इतना प्यार से मौक देहे बाटू तू? हैं? पहले उठ, बैग लेके आओ, चल यहाँ तुरंत, चल। हम ना जाबे। कैसे ना जाबू? बैग लेके आओ पहले। का बाटे तू झांकत है? कतो यहाँ धुआं निकलता है यार। तू ढेर दिमाग जिन खराब करे साढ़ू, हम बताए देते ही। ना, ना, धुआं निकलता है बहुत तगड़ा, हमका लगा तो कोई मोबिल जल गया है। अरे, तोहरे बैठा शांति से, तू पता ना। तोहरे मिर्ची लागत है, तोहरे। तोहरे लागत यह है। अब सही से रह, बताए देते ही। हाँ, सढ़ुआइन पानी पिए के लाया है ना, तोरे चुरचुनी बाढ़त यह है ज्यादा। अरे, तो काहे दे तोका पानी पिए के? काहे ना दे, सढ़ुआइन या। सढ़ुआइन है, का करे के है रे तू? और घर में केहू ना है इनके? केहू ना बाटे, हम दे दिन तो का भा? चल पहले चल, बैग लेके आओ। हम जात है बाबू। अरे, गवैया। अरे यार, हम ना रुकब। अरे समझा। ए बुढ़ऊ, ज्यादा धुआं निकल गया हो, साइलेंसर सड़ चुकी है। अरे गवैया, तू तनिक चुप रहा। हम तो चुप है, हम का मुंह बंद करे रहना, चुआ दे फेविक्विक। अरे, हमहू चुआ दे, अब भाई, अंगुरी ना दिखा बस। अरे, तो होश में रहना है तो भाई। हाँ, हाँ। इनका भाई, कोई अरे, बोल का भाई, हम बता देता ही इनका हम। आ गया है। हाँ। ये मेरे हम रुकत ना रहे। हम रुकत ना रहे, जबरदस्ती। कहाँ का सार पहले ओकर बोलावत? शांत रहते। बादल! बिना मतलब के झगड़ा करी। अरे का भाई यार? पहले नहीं बोली बोला था। का भा? यहाँ आई थी। का भा बताई? हाँ? अरे यार, हम कहत रहे हमका जी रोका ना, हम जात रहे घरे, कहे ना जाए रहे। अरे यार जीजा शांत रहता है यार। पहले तू किनारे आवा यार। अरे किनारे का करे चली यार? तोसे कुछ बात करे, किनारे आवा यार। बैठा, बैठा, बैठा। हम जाते हो कहती बैठे। चला। का भा जीजा? कहा तू भोला निपोरी बोला लिया यार? अरे यार जीजा, तोहार साढ़ू हन। अरे भाड़ में जैसा साढ़ू है यार, जवन बात बात झगड़ा लड़ाई करे। आ कहो। आ कहे रहे तो इनका हम ना बोलाउबे, आ कहा तू इनका पहले बैठा ले बच्चे। अरे यार जीजा, जबरदस्ती फोन कर कहन हमका कि पार्टी करा यार। एकदम हाँ, हाँ, कहा यार, एकदम गिरा हुआ मनई है एकदम। अब वही चीज ना, अब जबरदस्ती करे ना, हम बोलाई तो ना इनका। अरे यार, जाना था हमारे इनका ना जमत साढ़ू साढ़ू पता ना यार। अरे तो हम कहा था आप दूसरी जगह बैठी हो, दूसरी जगह बैठे, एक लगे रहबे ना करी। ऊ मजा ना आवत भैया, ऊ पार्टी के रौनक ना रह जात जहाँ पिछला मनई रहे। अरे, आराम से बोला भाई, सुनिए तो बेकार लागी। तो मारे ला के ले, के ले। अरे हम नाय मारे यही यार जीजा, एका हम थोड़ी मारी थे। हाँ। ई तो जान लो, इसे बाबू हरे नहीं पी पी के रखे रहतन कोने अतरे यार। आहे रहा व्यवस्था। अरे सारी व्यवस्था है यार, तू टेंशन न ले। चला। तू ससुरारी में की का करते हा? तोहका देखात ना सपाट मारत ही। और केथा बिना मारत हा? आवे साढ़ू लड़ाए, देखी कितना हिम्मत है उनकी। ये झगड़ा ना करे के, चला अंदर। भाई, ये अंदर ना जाब हम। तब ये अंदर जाए सपाट मारब, ई देखाए मारब, हिम्मत हो तो आवे। तोका हम अंदर सपाट मारे के नाहीं कहत ही, वैसन कहत ही, चला। ये चली जा तू, बक। ई है सढ़ुआइन, शादी के तोरे 3 साल होइ गया, लेकिन तोहार फिटनेस अबे एक नंबर के है। हाँ जीजा। और बताओ, भले है? ठीक है जी, लेकिन तू पहले हमका शायरी बहुत सुनावत रहा है, अब ना सुनावत है। ए सढ़ुआइन, तोका का शायरी सुनाई? तोहरे जने यहाँ बमकू दास, पता चला तोका शायरी सुनाई, बमक जाए। अरे उनका छोड़ा, तू शायरी सुनावा एक ठी। ला सुन ले फिर। तेरे इन आँखों को देखा तो मैं बातें भूल गया, तेरे इन आँखों को देखा तो मैं बातें भूल गया, घर पे रखा फूल मैं लाने को भूल गया। आप हो इतनी खूबसूरत, क्या कहूँ सढ़ुआइन, मैं आगे का लाइन भूल गया। वाह जीजा, शायरी बहुत अच्छी रही। हाँ, तो लेखी और तोरे पेश आया आगे। तू मेरी साली, मैं तेरा जीजा। वाह, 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 वाह। बहुत बढ़िया। तू मेरी साली, मैं तेरा जीजा। हे सड़ुआइन, चाउमीन खाबू कि खाबू पिज्जा? जीजा, हम पिज्जा खाब। अरे शायरी में पगली। अच्छा। हाँ। अब एक शायरी हम और सुनावत ही, सुन ले। नया है मेरा चप्पल, कहो तो नंबर तुम्हारे पीठ पे छाप दूं। कि नया है मेरा चप्पल, कहो तो नंबर तुम्हारे पीठ पे छाप दूं। कुछ दिखाई नहीं दे रहा है, नहीं तो भाई तुरंत चाप दूं। फालतू ना बोला करा तू। ये का होता है, आय? बस ऐसे बतियात है। अब तू का शायरी सुनावता का है इनका फिर? अरे तो पहले हम शादी के पहले इनका हम शायरी सुनावत रहे, तो वह कहीं जीजा सुना जात, हम बैठे रहे सुना देत। अरे तो अब उनका शादी होइ गया, समझे कि नहीं, जो तू शायरी सुनावत है? अरे शायरी सुनाए के इनका हम ना कब्जिया लेत ही, ठीक है? अकेले तो लिया आया है हियाँ, और तू चली आवत हू। तो उसी क्या, जीजे तो बहन। जीजे ने मतलब ता पहले चक्कर रहा है। चक्कर ना रहा, ज्यादा ना बोला यार, साढ़ू ज्यादा ना बोला उल्टा सीधा। अरे यार, तू होमो हो पहले। अरे यार, ए, तू हो गया। कहाँ से यार? कहाँ से लिया आए हैं यार? कहाँ से तू हमरे मेहरारू को लिया आया है कागज शादी पे? अरे यार, शायरी सुनावत रहे, ठीक है? सुन ले, शायरी सुनावत है ये। तो जीजा, इस तरह तू उल्टा सीधा काम कर गया? अरे यार, एकदम, ए सड़ुआइन, कौन शायरी सुनाए, बतावा? हाँ, अरे, बहुत अच्छी बोले तो जिनता ही। अब मूड़ घुमा चल, हमसे, चल। हियाँ रुकत ना, हम जात हैं। वो सारे नहीं के कटवासा है, मोछ ऐंठे, तू बस उल्टा सीधा ज्यादा। तोका हम पहले न कहे ना। हम तोका काव कहे कि तू अलग रहा, वो अलग रही। अब भाई हम तोहरे हम अलगे रहे यार, तोहरे मेहरारू शायरी सुनाई नीक लागे, इनका शायरी सुनाई नीक लागे। सुना दे। अकेले में लिया जाए के? सुना दे। अरे हियाँ का करे सुनाई? हाँ। शांत रह जा, सब देखा ए मोर सुना, लागत। हम कहती तोसे दू जने से ना जमत तो कौन जरूरत है उनका अकेले में तोका लिया आवे क्या? अरे जब सुनाए रहे, हम कहते सुनाए रहे, अब कौन जरूरत है? ना, हम हियाँ पहुड़ के आराम करत रहे हैं, ते आइ गए नहीं, तो कहीं जीजा हियाँ अकेले का करता है? तो का बताई? बताए हम पहुड़ा ही, हम कहीं का शायरी सुनाई जाए। अच्छा, बहुत शायरबाज हो गया, उनका सुनावा तू, इनका ना है। तू फालतू ना बोला। हमका ऐंठा ना भोला, ठीक है ना? हमका ना ऐंठा, बता देते ही। तू हमका अंगुली जिन दिखाया शंकर। नाहीं, तू अंगुली ना, हमका चौंसा आम दिखावत है ना। हमसे फालतू ना बोला करा। तोरे मोहे ना लागे चाहिए यार। हमहू तोरे मोहे ना लगे चाहिए। हमहू ना लागे चाहिए। अरे शांत रहा यार जीजा। अरे यार, उनका शांत कराओ, तू हमहिन शांत करावत है। तू चला यार, तू चला, चला। हम अच्छा, चला। मतलब हम आए नहीं यार। हाँ, हम आए नहीं, खूंटी चल यहाँ से। चला यार। अरे। नहीं, ठेला लाई चला। अरे, चश्मा लगाए है यार, देखात है, ये नहीं ना बतावत है। चला। चश्मा लगाए है। यार, कुछ जने इतना निघर घट होत हैं ना, खाए बरे जबरदस्ती पार्टी मांगत हैं, चाहे अगले के पास पैसा रहे, चाहे ना। जानता है प्रेम? हाँ फूफा। कुछ लोग ऐसा होत हैं, जैसे गदेला के चुन्ना काटत है, तो उनके मुँहे में काटत चुन्ना है। का बा फूफा? यार, हमका लागत है वहीं के पिछवाड़े से धुआं निकरा, झरान हमका। का बात है? अरे, ए! अरे, फूफा! क्या बात है, हाँ? बंद हो, मारो भाई। इनके से हरदम विवाद है, होत रहत, पता नहीं, पता अपने दाई कल्लात है। वे कहत है भाई, भाई, तुरंत फोड़ भाई कब? ए, रुका यार। अरे फूफा, चल के बैठत बताई। अरे यार, हमका हियाँ रहे ना, ना यार, तू हियाँ लड़ाई बिना बोलाउबे करते यार तू। अरे यार, हम कथा बिना लड़ाई बिना बोलाउब? तोका जितना सहेजे रहे, अगर इनका बोलाया तो हमका ना बोलाया, अगर हमका बोलाया तो इनका ना बोलाया। अरे तो रुका रहा, हम चला जाई। अरे यार, जिन जा कतौ, केहू जने जानता है कि ना, हम कहते तुसे दूर दूर बैठा, हमसे बना दे, खा ले, हट जाया। हाँ, दबे बना ले है। हाँ? वो अब के इकट्ठा ना हो जाया।